आज धनतेरस हुआ और सब एक एक बर्तन चुन चुन के जितने चिटके फटके हैं, सब निकाल के कंठा कर ली और जा बदला आउबै जाए। देखी भला बैठ के एक एक छाँटी। बता बता भला, बर्तन तो बड़े चिटके पटके देखा, जतने चम्मच गिलास हैं सब चिटके। बताओ भला, अही चाह बनाए वाला फ्राई पैन, यहाँ चिटका पटका सब बदलवावे इनका पारी। अब की लइके भरि के लइके जाई बुआरा मइहाँ, आ सब बदलाए के अपन जौन है कि बड़ा बर्तन ले आई। आ जौन नए बक्सवा मइहाँ रखे हैं कटोरी, चम्मच, गिलास, चमचा, थैली खरम जौन मिले रहा बियाहे मइहाँ, वही सब निकाल ले नए नए, इनका बदलवाई डारी। अब बतावा भला, 3-4 साल के बर्तन बैपरत होई गई, आ लइका मारी पटक पटक के सब खराब कई दिया थी। अरे छोटका बच्ची, का करतू है? का करी बड़कई जिज्जी, हम सोचित रहन धनतेरस आवे वाली है। धनतेरस के दिन तो भीड़ भड़क्का बहुते होई। सोचित रहन आजे चली जाई लइके बासन वासन जौन है बदलवाए आ जाए फूटी उटी। हमरे तो झाबिया मइहाँ एक झाबम बासन नीक ना पइहा। सब हमार लड़िका एक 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 पटक पटक चिटकाए फटकाए डारत। हमरे कलुआ का बाप रोज कही कि बासन जौन है बदलवाए डारे, आ नहीं फेंक दिया, नहीं हम फेंक दिया बे उठाए के। त सोची त आज जौन है नंबर वावा धनतेरस हुआई, आ 2 दिन बाद धनतेरस हइये है। अब मार्केट मइहाँ सब बर्तन भरवा बिकाए लागी, सोचित बदलवाई डारी, काहे कि धनतेरस के दिन तो हम जाबे ना भैया, बड़ी भीड़ होत है। अब आज जाई बदलवाई डारी, छुट्टी मिल जाए आपनी। तो बहिनी सबई बदलवाई डारी हम आई, तुम्हार तो बासन बहिनी सबई चिटके हैं। वही तो सबई चिटके देख नहीं लिया तो कहीं बीत के कटोरी गिलास है जैसे भीखा मंगता न काई। तो बहिनी सबई बदलवाई डारी हम, हैं? तो फिर छोट छोटी बासन खरीदी हम कि कौनो बड़ा खरीदी हम? का करी बड़की जिज्जी, हमरे घर मा कुकुर नहीं, सोचित एक ठे कुकुर खरीद लई। हाँ, प्रेशर वाला कुकुर हॉकिंस का खरीद लई। आ ओमा दाल वाल पकावे मइहाँ जल्दी होइ जाई। हमरे कलुआ का बाप ड्यूटी जात है, आ सुबेरे सुबेरे खाना टेम पइहाँ नहीं बन पावत, दाल वाल चुरी नहीं पावत है। आ जल्दी से अपन वही प्रेशर कुकुर मइहाँ अपन जौन है कि दाल वाल छान दियावा करबे, फटाफट बन जावा करी झटापट। तो एक कुकुर तो मिलिन जाई बदलवाए के। अब बाकी तो छोटी मोटी बासन तो न लउबे, बक्सवा मइहाँ रखे बियाहे के बासन थैली थोकरा के, आ वही आपन जौन है कि निकाल लियाबे, नए जौन है कि सब गिलास कटोरी चम्मच, आ कुकुर एक ठे ले आई बस। बड़की जिज्जी तुमहू का चले खोई चलन ना बजारे। सोची त हमहू रहन छोटका की चली त हमहू, हमारी जौन है कि महतारी जौन है कि एक करहइया दीत रहा हमरे बियाहे मइहाँ। अब वह करहइया होई गए बेकार। अब बता हमरे बियाहे के कतने साल होई गई बताओ। हैं? अब प्यौंदा उंदा परी गवा, करहइया होई गए बेकार। सोचित रहन बदलवाए के हमहू ले ले एक प्रेशर कुकुर ले ले तो अपन दाल वाल बनावे छाने का होई जाए। ये बड़काई जिज्जी लई नहीं ले तू, बहुत बढ़िया कुकुरे में खाना बन जात है। मानी हम ना तुम, हमारी दीदी बम्बई वाली रहती, कहती 2 मिनट में झटपट, आ तीन चूल्हा वाला गैस है, फटाफट एक कैती दाल चढ़ौती कुकुर में, एक कैती भात दूसरे कुकुर में चढ़ौती, तावा रखती तीसरे चूल्हा में, आ फटाफट मतलब 15 मिनट में खाना बन जात है उनका। कुकुर लिहे बड़ा फायदा बड़की जिज्जी। आई, क्या खाई मंझिला आई गई। कैसे मंझिला बच्ची, कैसे करहइया वरैया टूटी ली है, कहाँ घूमतू है? गए ना बड़काई जिज्जी के घरे तो पता चली कि बड़काई जिज्जी हियाँ है ये नहीं ना, तो हम कहा ला देखी जाए कि कहूँ छोटकी घरे न बैठी हुई, तो देखा हियाँ मिली गई। ए बड़की जिज्जी, यहाँ हमारी टूटही करैया, यही का डाँड़ा टूटी गवा है। हाँ, वो तो देखे ना बच्ची, डाँड़ा टूटी गवा, तो का करे कई का डाँड़ा लगवाए लिया। ए बड़काई जिज्जी सोची डाँड़ा का लगवाए ले, अब धनतेरस से उबई भई है। चली त इका बदलवाए के दूसरी हलुक हलुक लई लई त बड़ी वजन है। ई हमारी महतारी दिहिस रहा जौन रक्षाबंधनवा मइहाँ नेग चार मा। सोची त इका बदलवाए के दूसर लई लई, हाँ नहीं त जौन हलुकी पातरी दुई जने का तीन जने का सब्जी साग बनावे के रहा त घर मा अतनी बड़ी हंडा का करबई करी। हे बड़काई जिज्जी, तुमहू देख लिया जा अपने घर मा जौन बासन भड़वा चिटके फुटके हुए, बदलाए लिया रोज रोज मौका थोड़े आवत। हाँ, धनतेरस मइहाँ यह मौका है, बदलवाए लीन जाए, सब जने चली जाए, बजारे चला जाए। चलो फिर कहा तू है तो चिटके पटके बासन तो हमरी बहुत रखे हैं, का करी बदलवाए लियाबई करी। हमहू सोचित कि भर के जौन है कि बोरिया वोरिया मइहाँ लिहे चली अपना चिटके फाटके आ बदलवाए लेके कुकुर लई लई चले, आ तुम पंचे जौन जौन लियो खोए अपन लई लिया चले। काहे कि धनतेरस के रोज तो बड़ी भीड़ होई, चली आजे बदलवाए लई चले। तो चली फिर बड़की जिज्जी खाए बनाई लियो सब जनी, चली अपन संझा तई अपन होए आई चले। आखिर कई रोज रहिन गे धनतेरस का, दुई रोज तो रही गे। बतावा त भला ये मोटकी का जनी कहाँ गाँव भरे में गमंडरी दिया था, हैं? बिटिवा मारिया भूखन के बतावा रुआवत है। का जनी कहाँ का बैठी पंचायती करत है। ना रा बाबू, अबे आवती है तुम्हारी महतारी, अबे देती है खाना पीना। अब का जानी का, का बनाए के धई गए, का नहीं। नहीं बनाए के धरी गए। अब हम नहावा धोआवा नहीं, बिना नहाए धोए कैसे हम रसोइया में चली जाई? 1 घंटा से पहिने से रास्ता अगोरित है, का जनी कहाँ का गई है। गई है रहा गोबर फेंके, अबे तक का उबे नहीं भई। दादी, हमरे भूख लागी। न रो, अबे आए रही अम्मा, आए रही। न रो बाचू, न रो, न रो। अच्छा देखा, तुम हियाँ बैठा, कहूँ हैया नहीं कहि के माथे हम बैठाए के कुछ दुकानी पर से कुछ लई नहीं आई। इतनी भूखा आनी है, ऐ का देखा मोटकी कहीं है का होशे हवास नहीं कुछ। आवे नानी, तिनका हम 10 बातें न सुनाई त हमारा नाम जौन है कि सुपनखा नहीं ना। दादी, हमरे भूख लागी। अरे बाप रे बाप, सासू अम्मा बड़ी खौहानी बैठी है। आयु देवी माता आई गयू। ला गोड़ कहाँ तुम्हारी, गोड़ छुई ले देवी मैया के, दर्शन दई दीन देवी मैया। हाँ? बस सासू अम्मा तनी कलवा का महतारी के लगे बैठी गयन रहे। नानी, तुम्हरे होश हवास है कि होश हवास नहीं ना? नानी के बिटिया घर मा है, लड़िका का छाड़ छाड़ी ऐसी वैसी हर वहर बैठ पंचायत करतू है आए। वह बिचारी भूखी है सियजल सुबेरन से। आ तुम बताओ, 1 घंटा होई गई, गोबर पाथे गई, फिर कलवा के महतारी के लगे बैठी रही आए। अरे कम से कम खोरिया मइहाँ निखार के खाना पीना नहीं जाए सकतू है आए। नानी, हम नहावा धोवा नहीं, कौनी तना हम रसोइया से निखार के दई दई? सासू अम्मा सॉरी, अच्छा सॉरी, माफ कर दिया, गलती होई गई। सासू अम्मा जौन है कि वही रसोइया के लगे जौन सिकाहरे टांगा, वही मा जौन है कि खाना वाना हम बिटिया के खोरिया में रखी के तो गयन रहा है, मुदा अब तुम्हरे ध्यान नहीं तो का करी? देख लियो कैसे हमका बताए रही, हमारी गलती बताए रही, हमारी कमियां निखार रही है। अरे नानी, तोहका बताए के नहीं जाए के चाहत रहा कि सिकहरे पहिया खाना टांग के रख के जाए रहन बाहर निखारी के? अम्मा, खाना ला, हमका भूख लागी। हाँ बिटिया, बैठा, हम खोरिया मइहाँ लइके आए थे दाल भात। सासू अम्मा, हम लइके आई, खोरिया में दई दे आए, बिटिया कहिया बैठ के सेजल का खवाई दिया। हम ना खाओ, लइके जाओ, खवा पियाओ जाए, मुँह धोवाए के लइके आए, हमरे लगे बैठाई दी हवाए फिरी। आ जब काम धंधा करे के होए, काम धंधा कर लियो। आ जाती छोटकी होरी, बड़की, मंझली होरी सब जनी, त जा तुमहू चली जा बजारे, अपन धनतेरस का जौन सामान अमान लावे के होए, बासन भड़वा ले आओ जाए। काहे कि धनतेरस के दिन बहुत भीड़ होई जाई। अपन लाए के निपटाए दियो, काम खतम कराओ। एक ठैया बढ़नी झाड़ू वाड़ू ले आयो, तिनी का धनतेरस में चाही। आ बाकी जौन है लगे चूरा चिरैया गट्टा फट्टा जौन लावे के होए, प्रसादी का सामान सब ले आयो। बार बार जाए के झमियाला ना रखियो, ठीक है? जाओ करी आओ जाए मार्केट, आज बाजार वाजार अपन करी आओ जाए। ठीक है सासू अम्मा, यहाँ हमका पुछाइए रहे नहीं, काहे कि आज मंझिला जाए रही, पिंकी के महतारी, कल्लो के महतारी छोटकी जाए रही, तो हमसे कहते रही बड़की जीजी चली हो, तो हम कहा देखा पूछ लिया, तो बतउबे फिरी। हाँ, हाँ, चली जाओ, जहाँ चार ठे मेहरिया रही है, ठीक है रही, अपन मोल भाव करे मइहाँ जाओ, अपन जौन अपन लावे के होए ले आओ जा, ज्यादा कुछ लावे के जरूरत नहीं, खोरिया कटोरिया गिलास अपन ले लियो, ठीक है, जाओ। सासू अम्मा परमिशन दई दीन, अब की हम प्रेशर कुकर लइके रहबै। हाँ, नहीं तो सबका टोला मोहल्ला में सबके कुकर है, खाली हमरे नहीं ना। अपन दाल वाल चुरावे मइहाँ अपन आसानी रही। आ बिटिया सेजल, आओ खाना खवाए दई, तो फिर दादी लगे बैठो। आओ बिटिया, आओ, रोओ ना। नानी कहूँ का चली जाई तो 1 घंटा यह बैठ पंचायती करा करी। आ यह कलुआ का महतारी, यह तो सबसे बड़ी पंचायतिन है। या बुढ़िया हमारी काहे का खौहानी बैठी? का भवा बूढ़ा, काहे का हमारी खौहानी है? हाँ, तुमहिन रहि गए रहा, बुढ़ऊ पूछे कहिया काहे का खौहानी है ना। कही कही थोड़ा थोड़ा दिमाग ठंडा रखा करो, हर समय मारी खौहानी रहत है, हर समय पारा हाई रहत तोहार। पारा हाई ना रहे तो का करी? देखा तू नहीं बड़की कहिया, का जानी कहाँ 1 घंटा से पंचायती करत रही। अब बिटिया कहिया हमरे लगे बैठाए के बा, मारे भूखन के मार रोआवे के रोबे ना करे। अबहिन आई है तो जब हड़का है तो धमकावा तो गई है, वही का दाल भात खवावे। अरे कम से कम खाना खोरिया में निकाल के हमरे लगे रखी के जात, हम खवाई दई। हैं? अब बताओ कहाँ बैठी पंचायत करे नान का लड़िका छाड़े। चला होइहैं अपन कहू के लगे बैठ गए होई, हैं? का हुआ जब नहीं कि थोरी थोरी बातन मइहाँ ना चिल्लाए के चाहिए, आखिर वह घरहिन का काम धंधा पूरा करत, जिम्मेदारी समझत है, हैं? तुम ज्यादा ना बुढ़ऊ पतोहिया का कही थी ना करा करा, हम बताया दई थे। चलो अच्छा छाड़ा सब बात। पतोहिया, वाह बड़की, खाना लाया। खाए कि नहीं बूढ़ा तुम? हाँ, हाँ, बुढ़ऊ, हम लील लेबे पहिले। हम ऐसा हरदम जानत कि बिना तुमका खवाए हम नहीं लीली तो कहियो। अबे तो हम नहाबो नहीं भाई ना, खाए हम पहिले ले आबे। हैं? जल्दी आए नहीं, कैसे हम खाई लेई? अरे दादा, दादा, बड़ी पतिव्रता हमारी बुढ़िया। हमारी हाड़ ना सुलगाओ बुढ़ऊ ज्यादा, हम जाई जाए नहाई खाओ पियो, फिर अउबे हम खाबे। सासू अम्मा, तुमहू नहाए लिए तो तुमहू खाना निखार दे फिर। हम नहा के निखार के खा लिया, जा अपन बजारे बुजूरे के तैयारी करब, जा, जा, खा पिया, जा। ठीक है सासू अम्मा, लियो बाबूजी खाना खाए लियो। तुम्हारी सास कुछ कहवा करे तो ज्यादा वही के बात दिल पर ना लीन करे, वही के तो आदती नहीं है पक पकाई गई। हाँ बाबूजी, वो तो हम जनते हैं सासू अम्मा का आदती। हमहू का जाए के बजारे थोड़ा जौन है कल महतारी होरी जाए रही, तो हमहू जाई अपन जौन है सामान सट्टा ले आई जाए। हाँ, हाँ, जा पतोहिया, अब हम ना लियाबे खाए के कुछ, तनी है ना होई जाई, जा अपन तैयारी बना जाए। जाई जल्दी जल्दी बढ़िया लाली लिपस्टिक लगाई ले जाए थोड़ा, तब फिर जाई। तब भी सासू अम्मा नहाए आई हैं, सेजल का बैठाए दे अब सासू अम्मा के लगे। पतोहिया हमार केतनी बढ़िया, केतनी नीक दाल बनाइस, केतनी नीक जौन है केरमुआ का भुजिया बनाइस। आ देखा अलहरी का दाल बनाइस बढ़िया तड़का वड़का लगाई के। लेकिन यह बुढ़िया हरदम वही का चिल्लावे करत, कौनो न कौनो कमियाँ निकारे करत। बहुत मन का स्वाद का खाना बनावत है। ये बुढ़िया के हाथे का हमका कहियो दाल सब्जी नीक ही नहीं लागे। जब से पतोहिया आई तिनी पेट भरे लागा। अरे बच्ची छोटकी, तो त पूरा बर्तने का झाँबे उठाए लाई। अरे तिनिक बोरिया वोरिया में भर लेती बासन। तो का करे बड़की जिज्जी, हम सोचा कि झाँबा उठाए लउबे, तो झाँबो बदला लियब, दूसर ले लियब, यहाँ तो टूटी नहीं गवा है। ई छोटका सही है, पूरा बजारे देखावत चली रही खोरिया कटोरिया गिलास की बदलावे जाइत है। बड़की जिज्जी का देखा बढ़िया बोरिया में भरे हैं बासन, पता ही नहीं चलत का आया भरे हैं। अब बासन बदलावे जाइत कौनो हुआँ चोरी चकारी थोड़े करे जाइत है। आ धनतियारस नंगचियानी है, सबे जानत है मनई बासन भड़वा अदला बदली कई रहे, ओइमा कौन हुआँ हंसे वाली बात है। अरे बड़कई जिज्जी कुल छोड़ो बात, तुम गावत चलो ती रत्ता कटी जाए। कही तरह टेम्पू में बैठ लीन जात है। त हम कहाँ मिनहा करें, छोटकई तो नहीं बैठी। अरे बड़की जिज्जी को 10-15 रुपया किरावा दिए बिना मतलब का फूंका आए। अपन आराम से निखर चलो पैदर पैदर बोलत बतलात, कौन बड़ी दूरी, 2 किलोमीटर का था बाजार। गावा बड़कई जिज्जी हो, ऐसे रास्ता ही नहीं कटी रही। सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। सास ससुर बिना ससुरा है सूना, सास ससुर बिना ससुरा है सूना। हाँ, सास ससुर बिना ससुरा है सूना, सूना है मोर अंगना देवर बिना, सूना है मोर अंगना देवर बिना। सूनी है मोर बगिया कोयल बिना। मात पिता बिना नैहर सूना, मात पिता बिना नैहर सूना। हाँ, मात पिता बिना नैहर सूना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर रहिया बीरन बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। साज सिंगार बिना अंग अंग सूना, साज सिंगार बिना अंग अंग सूना। हाँ, साज सिंगार बिना अंग अंग सूना, सूनी है मोर कलैया कंगन बिना, सूनी है ये कलैया कंगन बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना, सूनी है मोर बगिया कोयल बिना। ए बच्ची होरी, अब जल्दी जल्दी चले रहा, अब रहिया देखो कटत कटत तनिन कटी। आवे दिया नानी कहिया आज हम बताइत है, बतावत भला, यक्कौ बासन नहीं न रसोइया में दादा, का होइगे, कौन चोर उठाई लइगे? हमका तो लागत है धनतियारस में सबई बासन तो नहीं उठाई लइगे बदलवावे खातिर। नानी हमसे बिना पूछे एक काम कबो कील कांटा केहू का ब्याचत धरत उठावत नहीं न। आज बता भला पूरा झाबई के बासन उठाई लइगे, यक्कौ टठिया न बची, न कटोरिया न खोरिया, हम काहे में खाई लई? नहाए धोए के बैठी है न, बता एक बासन नहीं, एक टठिया खोरिया नहीं, काहे में हम खाना खाई? का वही बटुई मइहाँ मुँह घुसेर के खाई लई? का बच्ची बनवारी के महतारी आज बड़ी गुस्सा गुस्सा में बैठी है। अब का करी बच्ची, गुस्सा गुस्सा में ना बैठी, अबहिन नहाए के हम कहा ला हम खाना खाई लई। हमार बुढ़ौना अबे खाए के निकल गवा। हम बुढ़ौने को नाते रहन सबेरन से कि आ जाए तो खाए लिए तो हम खाई। अब बिना वही के खवाए हम कहीं खाई तो नहीं ना, अपने जिंदा जिंदा सोचित कि जब तक है ना अपन दुन्हो परानी जौन नियम शुरू से अपन करी रहन कई लई अपन जौन है तो वही का बनाई तरह ना आवा है तो खाई से खाए के चलग हमार बुढ़ौना। तो बड़की कहिस कि सासू अम्मा तुमहू के लइ आई, तो हम कहा कि हमका न लया, चली जाओ मार्केट, बजारे बजारे करी आओ जाए, हम निखारी के खाई लियाबै। अबहिन नहाए के बहिनी मनिहाव ना, गयन रसैया मइहाँ द्याखा यक्कौ बासन नहीं ना। तो बहिनी बासन का होइगे, चोर और उठाए लइगे का बहिनी? चोरी तो नहीं होइगे तुम्हारे घरे? अरे बच्ची चोरी नहीं, फोरी होई गए हैं। गइया धनतेरस मइहाँ सामान सट्टा लावे, बासन भड़ावा खोरिया कोटरिया। हमका तो पूरा पक्का विश्वास है कि ससुरी लइके चली गई पूरे बासन बदलवावे खातिर नहीं। अब नानी का आवे दिया और न भदरा उतार ली न तो नानी का मोटका कहिया हमसे बिना पूछे ये कील कांटा उठाए के केहू का नहीं देती हैं। अब बतावा भला पूरे बसने उठाए ले गई, यहाँ नहीं सोचिन कि बूढ़ा काहे में खइहैं खाना। अरे बच्ची बनवारी के महतारी पूछो ना, यह हमारी पतोहिया के हाल है, पूछो ना। आजकल पतोहिया सब अपने अपने मन की रानी होई गई बहिनी, अपने मन की रानी। हम कहा बहिनी, कि जा जौन है कि धनतेरस मइहाँ एक आधा चम्मच अम्मच लइ लिहे बहिनी, होइ जाई अपन जुग जंतरा कइहाँ। हमरे जमाने में बहिनी हम पंचे एक ठई खोरिया नहीं, एक ठई गिलास नहीं, एक ठई चम्मच लइ लेत रहन। तौन कहा त बूढ़ा, तुम चुप्पे चुपाए मार के बैठे रहो। अने तोहार जमाना गवा है, अब हमार जमाना आवा, हम अपने हिसाबन चलबै। अब बच्ची जौनी गौनई गाइस कि हमर जौनी समझा हम तुम्हरे घरे ठाड़ी भएन। कौनी गौनई गाय दिस बहिनी तुम्हारी पतवहिया? कहा थे, गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। का जानी बहिनी तोहारी पतवाही बित के गौनई काहे गावत, हमारी पतवा गावे ना त ठाढ़ी लाटिन पीटी जाए। अबे कैसे सासन का राज चला गवा है? सासई जब तक हैं ई घर मा जिंदा, ऐसे कैसे सासन का राज चला जाई? घरा दुआरा बनाइन, खेती पाती बनाइन, इतनी बड़ी प्रॉपर्टी बनाइन, ऐसे राज चला जाई सासन का? हैं, जवाब नहीं दिया तो दिया गवा तुमसे। का करी बनवारी के महतारी, तबे तो भाग ठाड़ी भएन तुम्हरे घरे हम, तुम्हरे घरे आन तो तुम्हरे घरे यह हाल है। हमारी पतवहिया तो कहत रही, जाई जाए पूरे टोला मोहल्ला में सब मेहरिया ने कुकुर लाई हैं, जौने मइहाँ वहाँ बहिनी सीटी फुर्र फुर्र सी सी मार के जल्दी से दाल ही बन जात है, वहाँ लावे कुकुर गई है बहिनी। हाँ, आजकल जत्ती मेहरिया टोला मोहल्ला गाँव गतरी के पतवाहा हैं, सब फैशन झाड़ी रही, सब वहाँ कुकुरे लावे खातिर धनतेरस करे गई। धनतेरस मा ऊ कुछ लावे नहीं गई, बस कुकुर खातिर सब जनी गई, एक एक कुकुर सब लइके इहाँ देखे। हमका तो पूरा विश्वास कि कहूँ तुम्हारी पतवाह ना कुकुर लइके चली आवे। अब का बताई बनवारी के महतारी, हमका कुकुरे के दाल किंचौ नीक नहीं लागत है। ऐसे कैसे कुकुर लाई? हम कहा रहे कटोरी खोरिया चम्मच गिलास लाया है, बस होई गवा। कुकुर नहीं फुकुर, हम वही के दाली खाबे न करब। हमरे अपने बहिनी के यहाँ जाए थे लखनऊ, तौन बनत है वही कुकुरे मइहाँ दाली, तौन हम नहीं खाई थे। हम चाहे आलू भुजवाए के भरता बनवाए खाए लई, हमका किंचौ नीक नहीं लागत है। हमरे गैस ऊपर से बनत है, हम तो यही बटुइया का दाली खाई चूल्हे पर के। हमका तो पूरा विश्वास देखे तुम्हारी पतोहिया लइके आई कुकुर। लावे तो इनका हम यही कुकुरे से ना मुँह फोरी दीना तम, हमारा नाम सुपर्णखा नहीं ना। एक तो हमरे ऐसन भूख लागी, हमार देह है सुलगी रही आज। तो बच्ची कौनो खोरिया प्लेट हुआ, ओहमा निखारी के खाई लियो। अरे बच्ची बताइत कि यक्का बासन नहीं राखी जो है, जौन बटुइया मइहाँ जौन एक मा भात रखा, एक मा साग रखा है, बस वहाँ है घर मा बस। तब बच्ची बनवारी के महतारी वही बटुइया वही डारा साग, आ बढ़िया खाए लिया बफरवा सिस्टमवा की तरह। तुम ज्यादा चंदरा ना हमसे जगद्यावन के महतारी, ठीक है? हाँ, दांते उबे जौन चली आई हैं, अपने घर से खाए के पेट भर के आई हुई है ना। अब का करी, खाए पी के उबई भयन है पतोहिया हमार। सबेरे जौन छान दीस रहे पियाजी पकौड़ी, आ मीठे मइहाँ रसगुल्ला बनाए दीस रहे, आ कचौड़ी बनाए दीस रहे, बड़ा बनाए दीस रहे, आ खाना मइहाँ पूड़ी सब्जी खीर बनाए दीस रहे। ये इतना पेट भरा सात रकम से कि पूछो ना, हाँ, 52 प्रकार का खाना खाए के आयन बहिनी। का भवा जाना सूखी रोटी चटनी आज तुम्हारी पतोहिया खवाइसी, तो कही तह 52 प्रकार का रकम का खाना खाए के आयन। नाई, नाई, तुम्हारी बातन से तो बहिनी यही लागत जगदेवन के महतारी के जगदेवना का दुलहिन तुमका चटनी रोटी खवाइसी। अरे पूछो ना का का नहीं खवावत है, रोजे खिचड़ी रोजे चटनी रोटी हमका सरकाई दिया था, अपना चाहे भीतरे चाहे मसरंगिन बनाए के खात हुए। वही बित के हैया हो जौन तुम चिक्क नहीं करतू, ऐसे कैसे झूर रोटी चटनी खाई लेतू है? हम तो होई तो अपनी पतवा का भदरे उतारी दई। हाँ, हाँ, बे देखी कई भदरा उतारतू गई है तो है तुम्हारी पतवा पूरे बासन लइके घर के पूरा। देखा बे कई भदरा उतारतू है। रह जा तुम हियाँ बैठी रहे, बस आवे के ब्यार होई गई। अबे देखे हमका, तुम्हारी तरह हम अपनी पतोहिया का ढीला नहीं लापरवाही छाड़ी थे। यही कलुआ के महतारी, पिंकीवा के महतारी, छोटकी मंझली कहे माई गए, नहीं तो मरजाल की एक कील कांटा उठा के दे दिए कहीं कहू का। अरे मोरी मैया रे मैया, ई सासू अम्मा काहे का भड़की हैं? आइ गए मोटका, आ तुहारी आरती उतारी। का भवा सासू अम्मा, हम तो गए ना बासन भड़ावा बदलवावई, काहे को गुस्सानी है? नानी नहीं के, को कहिस रहे कि पूरा झाबई के बासन उठाए लई जाओ, हम कहा रहे, हमसे एक बार परमसीन लिहा रहे नानी। तब का होइगा सासू अम्मा, चिटके पटके बासन रहे, रोज बिटिया का बाप कहत रहा कि जौन है कि ई बासन वासन चिटके फटके हम गड़ही में उठाए फेंकी दियाब। ई खातिर हम सोचा ला बदलवाए के एक बढ़िया कुकुर लई लई, हाकिंग का लइके आवा है बढ़िया कंपनी का यहाँ। यही मइहाँ दाल चुरे चुरे फटाफट 2 मिनट में बनाए दियावा करब। खिचड़ी बन जाई एक सीटी में, तहरी बन जाई, इमा सब कुछ बन जाई, तुम्हार बबरा जौन खातू वह बन जाई। देख लिह बनवारी के महतारी, हमका पक्का यकीन रहा कि सब कुकुरे लावे गई, काहे कि आशा जतनी मेहरिया सब गई हैं हाटे बजारे, सब झार झारा कुकुर लइके आए रही। नानी नहीं के तुमका पता है कि जब हम लखनऊ अपने बहिनी के यहाँ जाइत, हम कुकुरे का दाल नहीं खाइत है, तब बहिना नानी कुकुर लाए के धारी है तुम, आय? आ पूरे बासन उठाए के लइके चली गई, एको टठिया नहीं राखे के बूढ़ा काहे में खाना खाई है, इतना होश हवास नहीं रहा तोहरे। तब से बैठी हम झुराए रहन, भूखन मरी रहन। अरे सासू अम्मा देखे नहीं रहे का? अरे वही सिकहरे मइहाँ टठिया मइहाँ खाना परसी के तुमका मूंद के वही पर धरी के गयन है। टठिया है त ऊंचे सिकहरे पे ऊपर मुंडी उठाए के देखा तो दिखाई पड़तै। नानी नहीं के, यक्का बार बताया कि सासू अम्मा तुमका खाना निकाल के मूंद हम तो नीचे नीचे हेरि के देखा, एक्कौ बासन नहीं, तहिनेन से हम झुराई त पूरा दिन हमका बरतिया उपासे बीत गवा है तोरे चक्कर मइहाँ। नानी नहीं के कैसे पूछ के तोय बता, हमका गई है पूरे बासन लइके, कैसे पूछ के तोय यह कुकुर लइके आई है, बता पहिले हमका, हैं? हम बिना परमिशन के तो एक कील कांटा उठाए के केहू का नहीं दियात है, आज पूरे बसने बेची आई। अब तो हमसे लइ ले प्रसाद, अब दिवाली तोरी जगाए दई अच्छेन से। अरे सासू अम्मा, हमका मारेव ना। हे सासू अम्मा, गलती से मिस्टेक होइ गई है। अब तुम्हरे बिना पूछे तुम्हरे कील का कांटा एक सुई न दियाबे हम केहू कइहाँ। कहू का मांगे, अब ब्याचब ना, कुछ न ब्याचब। कुकुर सब कऊ लावा है, छोटकी लाई, मंझिली लाई है, जगदेवन के भैया का दुलहिन लाई है। ये बूढ़ा काकी तुम्हारी पतोह कुकुर लइके आई है। हमका बहुत अच्छे से पता है रे बड़की कि हमारी पतोह कुकुर लइके आई है। मने जौन पूरा गांव गौतरी टोला मोहल्ला करे सरहाबादी मोटका, वही तुमहू करिहा, भुलाए गई अपने सास का सासन। नहीं सासू अम्मा, हम कुछ नहीं भुलाने ना। सबके कहे मइहाँ नानी चली हैं, हमसे ना पूछ ना जांच, लइ लिया प्रसाद तुम अब। सासू अम्मा, बेकार हमारी आँखी फोर दिहा। अब हमका देखो, थोड़ी थोड़ी साफ सफाई अब बाकी है। अब बड़ा काम है दियालिन का, या तुम आँखी फोर के धर दिया, दियाली जगाए दिया हमारी। हम तो सोचे रहे आज नवा नवा कुकुर लइके आवा, इमा खीर बनाउबे, सबका खवाउबे। हमारे आँखिन के तरे चली जा चुप्पे नानी, हम बताउबे। ई बढ़िया कंपनी का हाकिंग कुकुर लइके आवा है, इतना मजबूत। नानी नहीं के हाकिंग का कुकुर लइके आई हैं, इनका पता है कि कंपनी के कुकुर मिलत हैं। हाटे बजारे जौन गली गली बेचत रोडन पर बैठी कंपनी के आई नानी, हैं? सासू अम्मा का करी, सरहाबादी सब मेहरिया लाई त हमहू लाई आयन एक ठई। चुप्पे चली जा नानी, अब चुपचाप हमका खाना निखार के पहिले दियावाए, फिर दुई कप हमका बूढ़ा काकी खातिन चाह छानी के बनाए के दियावाए, बढ़िया अदरक काली मिर्च लवंग वाली, आ फिर वही की बाद पकौड़ी छानी के दियावाए। ठीक है सासू अम्मा, जाइत है। हमका यह कुकुर खरीदब बड़ा महंगा पड़ेगा। हम नहीं जानित रहन कि एक ठे कुकुर खातिर इतना बड़ा धनतेरस का बवाल होइ जाई। हमार सासू अम्मा बड़ी निर्दयी हैं, जब देखा जब मंगरी चलाए देती हैं, मार देती हैं। देख लिहा, देख लिहा बनवारी के महतारी, हम जौन कहित रहन वहाँ भवा। त पाई त गई नानी अपने मनमानी करी, त प्रसादा त पाई गई। चली बहिनी, यहाँ तमाशा देखे खातिर हम रुकी रहा, हम कहा देख ली तुम्हरे घर का तमाशा, त हम जाई। कहाँ का जातू बैठल जगदेवन के महतारी, अब पियाजी पकौड़ी छानी के लावत है। अरे नाही बहिनी, पियाजी पकौड़ी तुमहिन खा, हमका चले दिया। ये छोटकी के बातन में बिना मतलब का आए गए, नहीं के बातन में ना आई त प्रसाद ना पाई। वह देखा तुम्हारे पतोहिया खाना लइके आई, खाए लिया। सासू अम्मा लियो, खाए लियो खाना। जाई देखी आयोडेक्स कहाँ धारी लगाई जाए। सासू अम्मा काहे के पियाजी पकौड़ी बनाई? अपने मुँहे के बनाई लियो नानी, आलू पियाज जौन चीज घर में हुआ वही के बनाई लिया जाए। ठीक है सासू अम्मा। बैठ जा खटिया जगदेवन की महतारी, खाना खाए ले तो फिर पियाजी पकौड़ी तौधी बनावत है। खाए ले बहिनी, खाए ले, हम तक खाया ना। कहा तो एक टठिया में निखरवाई देत महू का। नहीं बहिनी, खाए ले, हम ना खाब। नानी होरी, आजकल की पतोहिया सब आपन आपन मनमानी करे पुतारू भई हैं। बड़ी मलकिनी बनी वाली मनकिनी, मालिक बनाई दिया इनका, बस। अच्छा खाए लियो, खाए के बेरी गुस्सावा नहीं जात है।